दादा रे ददई, इनका हैया पकड़े, मुँह चिदोरी, यहर उहर घूमत हैं। ये हम्मे आज 8 दिन से चूतिया बनाए घूमत हैं। छोटकी रे, आज लाई दे मोबाइलिया, छोटकी रे, काल लाई दे। अब वो खड़े कर मेहरारू, हे ये ततिया तलिहा मोबाइल देखत ही पिक्चर घर में अपने खटिया पे अपने बिछौना पोली वाल रात भर। और हम दादा, हम तरसी। आज आए गए हमरे मालिक हैं, जौन दाँत चिदोरत हैं कि आज नहीं काल लाई दे मोबाइल। उनका बताइब कि तब आज हमें मोबाइल लाइके दिए हैं और कि तब आज उनका हम गारी के तब छोड़ब, चबाई लेब उनका जिंदा, एका जान ले। ओ हैया पकड़े नहीं के, हमें चूतिया बनाए हैं। एक ठो मोबाइल खातिर तरसावत हैं, हाँ? अब कोनो दूसर मेहरारू मांग लियत तो तुरंत ले दाँत चिदोरते ओका दे दियत है। और अपने मेहरारू ना एक ठो की चली ला मोबाइल लाइके दे दे कलर वाला। हाँ, दुनिया भर मेहरारू चलावत ही। आवे आज, आज उनके हम तूर के तब, आज उनके हम कुल करम बना के तब छोड़ब। छोटकी, ओ छोटकी। आए गए छोटकी, ए छोटकी, छोटकी महान है छोटकी। का करत ही हियाँ? तोका गारी थे, फूकी थे तोका, तोहर जनाजा तैयार करे थे। का हैया पकड़े, का करत हो? का होइगा तहिका? का होइगा? हाँ। तू बड़ा नीक करनिया की है, का होइगा, का होइगा करत है? बाप। जाने? जा खनवा लेके आओ, खाई तो। खनवा? तोका सात चूल्हा का आग ना उड़ाई दिया भाई, खनवा तू आया है जुनिया मारे, तोका खनवा दिया भाई, हाँ? दादा रे दादा, हतन बड़े तू मोबाइल खातिर हमें तरसावत हो। इते मोबाइल खातिर अबही गुस्सा नहीं? मोबाइल खातिर अबही गुस्सा, काहे तोका नहीं मिल जाता? पूरे गाँव में मेहरवा लिहा है, और उमा वीडियो देखा, इंटरनेट चलावे, कुल करत ही, और हम मनई ना होई, हमरे आँख नहीं है, हाँ? तो मने पैसा ना है, कहाँ से लेके तैका? मेहनत मजदूरी करके अपने लोग खावा पिया जाते, कहाँ से तैका लेके? अम्मा चाहे जहाँ लेके जाता अपना बिकाए जा, जानी? अब तो कहूँ, अब तो मांगत सता जहिनिया, तो लाइको का तुरंते दे दिया थे। जा, जा, ओकरे हियाँ दिनों रात बैठा तो। का हैया, चबाए तो छोड़े बोले ना, का जान लिहो, जो हमार बहुत कल काम कर दियो, का जाने रे। तैका का होइगा है? कोई कुछ नहीं का। मने हियाँ हमार तबीयत खराब रहता, गैस बनाए रहता पेटे के, और हम दवाई गोंड लावे ना जाए, तो तैका करती मोबाइल लावे चला जाई। तू अपने पेटे के दवाई लियो, अपने गैस के दवाई लियो, और चाहे मना हो जवन करो, जाओ मई जाओ, तोहर पेट फाट जाए, जाओ तू पाद पाद हर बार गंद हो, हमसे नाई मतलब है। का जान, हमार मोबाइल जब तक ना ला देबो, तो तुहका ऐसे करनी बनाए ना खाए ना पानी, चार चूल्हा का आग ना तुहका देबे, का जान। और हमारे जैसे ना लगवाओ, एका जाने रहो। तो ई बताओ, तैका हम छोटका मोबाइल ले देन ना, सादा सटा, तो काहे का खूंद जाइस, काहे फोड़ आइस है? तब का करी? तब अतना बड़ा मोबाइल हमरे पैसा ना है ले देबे कि स्क्रीन पे ले लो, उंगली घुसकाओ। उंगली घुसका, अब दूसर मेहरारू मारे, सदा जहिनिया मांगे तो बता दिए। यही तो तैका मारे रहा था सबसे ज्यादा। अच्छा तो कमा दिए। ई बताओ, अपना हम देख, सादा से चलाई थे बटन वाला। अरे तू जाओ गाड़ा जाओ, मर जाओ, जानो, चुप्पे तू चला जाओ। और गोंडा से आज हमें मोबाइलिया के तो लाई दियो, और कि तो आज चूल्हा में आग ना पड़ी, आज खाए के ना बनी, आज तोका चबाई तो छोड़ब, चार पाँच हाथ तोका भेजब, का जान लियो। आह, या पकड़ा। काहे के कोनो ते बतुआ थी? जाई थे दादा, ते रोज कर कच की हालत जा, तो खनवा तो दे दे। खनवा जाओ, मोबाइलिया लेके आइबो, तब मिली नहीं खाना, हम ना बनाइब, ना बनाइब, ना बनाइब। जाई थे दादा लेके आई थे, जाई कर्जा पानी ले ली कोई से, और का जाई कमलेश भैया से कर्जवे ले ली। तो जाओ, चाहे कर्जा लेओ, चाहे जाओ अपना बिकाए जाओ, और मोबाइल ना लेके आयो, तो ये का जान लियो कि लौट के तू ना आयो घरे, जाओ हुए मरियो, अयोध्या में चला जाओ, सरजू में समा जाओ, गाड़ा जाओ, उखरी में धंस जाओ। का हैया पकड़े दादा रे दादा, ये जात के मोबाइल का हमें तरसावत है, आय? हाय रे बापई, जकरे देखो छपरब का नाई नाई, तेहू मोबाइल लिहाव का स्क्रीन टच वाला चलावत है, नेट चलावत है, और हमें ये तरसावत है। दादा, ये रे दादा, ये भीख मांगत है, ये भीख मांगत है। अब दूसरे में से देखो, तो ऊपर जाए को का, दे दे सदर चाहिए पकड़ाए मोबाइल, आ ना लेके आओ, कहाँ भुआई दो। संदीप भैया, का हाल है? कहाँ संदीप भैया? और बढ़िया है सब हालचाल? हाँ, सब ठीक है। यही गन्ना गोंडा बाजार। गोंडा गए रहा? हाँ। ये का करे सुबह सुबह गोंडा भैया? अरे भैया, हमार मेहरारू कलकान किहा ही। तोहार मेहरारू कलकान किहा ही? हाँ। ये गाँव भर के मेहरारू के यहाँ। इतना बड़ा बड़ा मोबाइल चलावत देखत ही। अच्छा। तो उहो कहती कि हमहू कहते 10-12 हजार के मोबाइल लेके आओ। तो भैया वही गन्ना लेके आवे गोंडा से, और का। सुबह सुबह तू गोंडा चले गयो का मेहरारू खातिर मोबाइल लावे? हाँ भैया, कहा थी कि तू मोबाइल लेके ना आइबो, हाँ। हम खाना ना बनइबे, और ना तुका खाना देबे, ना अपना खाबे। हाँ। बताओ का करी, तब लवही परा मोबाइल। और 8 दिन से भैया ना खाना बनावत ही, और ना सुख से रहा है, सिर्फ दिन भर रोवे, वही रोवे, और कलकान किहा रहा है भैया। 8 दिन से देखो खाए ना है, तब का करी, मोबाइल लेके कही चली गोंडा से ले आई मोबाइल, और का। तो मने लाए गोंडा से मोबाइल, लाए? हाँ, कौन सा लाए मोबाइल? यार सैमसंग के लायन है। ये तो 10-12 हजार रुपए कोई ना। अरे अब वो कहा थी इतना बड़ा मोबाइल हमें ले दो, इतना और महंगा कहा थी लेके आओ। हाँ। हाँ। भैया हो, देखो, मेहरारू होती जिद्दी। और ले जाओ भैया, दे दियो। जिंदगी में बाप दादा हमारा इतना बड़ा मोबाइल ना चलाइन ना। अरे तो बाप दादा देखो, और कोई कहे तो मना कर देखो। अब मेहरारू जब कहती कि नाहीं लेके आओ तो ओका कैसे मना करते हो? कि तो मना करो तो घर में ना रहो, खाए के पानी ना मिले, हैं? रोज गारी सुनो उनके मेहरारू के, का करबो? बहुत गरिया। यही सब तुका कहेन ना भैया कि शुरू शुरू में मेहरारू का अपने मूड़े ना चढ़ाओ। अब एक चक्कर जब यहाँ बैठा लो खोपड़ी तो उतारत अब मजा आवत है। अब हमें कहाँ माने रहा, हम कही तो तू कहो भैया गाँव घर के होके तू कहत हो। अरे अब होई तो गवा गलती, चलो ठीक है भैया, जाई नहीं तो वो करती हुए बोली। जाओ, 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 और का। यह कहा था कि मेहरारू के हम मूड़े ना चढ़ाओ का। क्या जाने का भाग, घंटा 2 घंटा हो गया भाई, लौटे नहीं है। गोंडे वही पची के मोबाइल लावे के बैठा रह गए। अले मोबाइल ले, लेके आए ले। कै हजार रुपए खोए? 16,000 के हुए मोबाइल। 16,000 का? झूठ बोला था हमसे। मैंने झूठ दिया कि का लिखा है, 16,000 रुपए। मुश्किल से हुई तो 10-12 हजार रुपए खोई। तहिका तो सिर्फ 10-12 हजार लगबे करी। 10-12 हजार। चला, ले जा, चलाओ। चोट्ठाऊ, चोट्ठाऊ नहीं कर, दादा रे दादा। अरे अब तो खुश रहो भगवान। खुश नहीं। ओके, तो का गाड़ी का तो छोड़े का जानो जतने तो हमें एक दादा रे दादा मोबाइल लेके आवत हैं। ते खाना खुश हो जाए।